राम राम भैया। आजकल ई जौन राजनीति होत है, और खास के जौन दिल्लिया में होत है, उ तो बिल्कुल समझ में ना आवत, काहे कि कोनो मनई कुछ बोलत है, केहू कुछ बोलत है। यक्के बतिया यतनी मेर से कही जात है कि ओमे समझे में ना आवत कि असल बात का रही और कौन चीज समझे के चाही मनई का। जैसे केहू एक मनई के बारे में बात होत रही तो कहीं एक जने कहि दीन कि वह तो बहुत भारी डरपोक रहे, दूसरे जने कहिन अपराधी रहा, तीसर कहिन शहीद रहा। अब ई कैसे केहू पता पावे कि मनई शहीद रहा, ओके इज्जत करे के चाही, सम्मान करे के चाही, कि उ अपराधी रहा, ओका पुलिस पकड़े लइ जाए जेल, कि उ डरपोक रहा, ओकरे कोनो कायर जेका वो कहत हैं, उ ओकरे बस के कुछ रहबे नाहीं कि मरि जा भाते में रहा तो मरि गए। तो ई बतिया जौन रही, उ गजेंद्र सिंह वाला जौन आम आदमी पार्टी के रैलिया दिल्ली में भय रही जंतर मंतर पे, ओही में गजेंद्र सिंह एक जने रहे राजस्थान के, पेड़े पे चढ़ गए और फांसी लगाए लीन। अब ओह पे बहस होत है। हरियाणा के एक जने मंत्री हैं, वह कहि दीन कि उ तो कायर रहा, उ किसान होबे न करे, किसान कायर नाय होत। आम आदमी पार्टी वाले अपना कहत हैं कि वह शहीद हों, उनके शहीद या सम्मान होए के चाही, किसान के जौन रही समस्या, ओकरे लिए वह लड़त रहे, ओकरे लिए आवाज उठावत रहे, ये हमारी, उन्हें शहीद माना जाए के चाही। ई तो बड़ा खतरनाक खेल है। अगर आम आदमी पार्टी वाली बतिया मान लियो तो ई बहुत खतरनाक है। काहे कि आप काव करे चाहत हो, उकसावत हो सबका कि जे जे मरे चाहे मरि जाए, उ सबका शहीद मान लीन जाई। एहमा जौन बतिया असली है, उ कई जने से हम बोलेन, पूछेन, बतियानेन, सब ई कहत है कि सबके तो ई बात भय कि एक किसान रहा, ओके जमीन रही, ओके खेती बाड़ी होत रही, और साफा वाफा पहनावे में ओके बहुत भारी एक्सपर्ट रहा, महारत हासिल रही। तो ओके बात करो कि उ शहीद होइ गए, उ फांसी लगाए लीस, उ मरि गए, ई तो बात करो, लेकिन ई न बताओ कि उ काहे मरि गए। माने किसान के बात न करो, एक मनई के मरे के बात करो। यही मारे राजनीतिया समझे में ना आवत। हमें तो 25-30 साल पहिले जब हमरे सब रहेन, छोट छोट नौकरी आपन शुरू किहे रहेन नई नई, 40 साल होइ गए होई, तो एक ठो बहस चली बहुत देर तक, अखबारन में, पत्रिका में, एहमा ओहमा छपत रहा। एक जने लिख दीन कि जो ये कायर हैं, वह कायरे रही हैं। तो अब जौन मनई जेकरे बारे में ई भय रहा, जेका वह कायर कहेन, वह बहुत चिढ़े। और वह चिढ़ के लिखिन, जे टायर हैं, वह टायरे रही हैं। तो उ पूरी बात, पूरी बहस बेकार होइ गए, न वह मनई के कोनो बात भय, न दूसर के जने के कोनो बात भय। उ कायर टायर में मामला उलझ के रह गए, वही में फंस गए। और उहे किसानन के साथ होत बा कि उन्हें कायर कहि के टारे चाहत बा, कि उन्हें शहीद कहि के टारे चाहत बा, कि उन्हें डरपोक कहि के टारे चाहत है, और केउ कहत है कि वो अपराधी होए। ये हमारे बात न करो कि किसान के समस्या का होए, किसान मरि गए, ओकरे बारे में यार वार घुमाई फिराई के बात कहि लो, वो बात खत्म करो, किस्सा खत्म। अब केउ अगर किसान के बात न करी, तो उ समस्या जौन है, वो वहीं वहीं खड़ी रही, वो कोनो हल ना होए वाली है। ना वो एक मनई के जीव दिहे हल होई, काहे कि लाखन किसान ओसे पहिले मरि गए, कोनो समस्या ना हल भय, और ओकरे बादो कोनो कम ना भय है। वो चाहे पंजाब होए, चाहे विदर्भ होए, चाहे जहाँ होए, सब जे परेशान होत है, तेकरे सामने कोनो रास्ता ही नाहीं बचत, तो करे का? तो जबले ई न हल होई कि किसान के बात सुनी जाए, ओके समस्या हल होए, तब तक यह कायर टायर, यह कुल चला करी और यही मनई उलझा रही, यही बाझा है सब। झूठो अपन बहस किए रहत हैं, दिना भर टेलीविजन चैनलवा पर यार वार बोला करत है, अखबार में लिखा करत, ऐसे कुछ होए वाला नहीं है। जरूरत यही है कि किसान के बात कायदे से होए और ओके समस्या हल होए, काहे कि 60 परसेंट से ज्यादा आजो देश में किसानी करत हैं लोग, और वनही की वजह से सबका अन्न पानी मिलत बा। ई झूठो बवाल किहे कोनो फायदा नाय है कि वो कायर रहा कि नाय रहा और शहीद रहा कि नाय रहा। तो यह हफ्ता इतने भैया, अवध पंच देखा करो। और ई जौन पिछुआ टीवीया स्क्रीनिया पे देखाए परत बा, ई है अवध पंच के लोगो होए, तो ई कहूँ देखाए परे समझ लियो कि अवध पंचे होए। ओमा यूट्यूब के ई अवधी के चैनल है, जाओ ओपे आप जैसे टाइप करबो सब सर्च में जाई के अवध पंच, तो आई जाई। और ओकरे बारे में आप लिखबो करो awadhpunch@gmail.com पे, AWADHPUNCH, awadhpunch @gmail.com। तो हमें पता चल जाई कि आप ओकर बारे में काव सोचत हो, काव कहे चाहत हो। तो ऐसे एक रिश्ता बना रही हमरे सबके। तो अगले हफ्ता फिर भेंट होई, तब तक खातिर राम राम।